दुल्हनिया, कहत है देख, हमरे मुँहना में कुछ लगत नाहीं है। काउ लगा रहे? देखबे पहिले। हाँ। देख, देख। नाहीं कुछ लगा। तब एतई का करी आई गई? अरे हमार बतावा, मेहरारू हो, हम अपने मेहरारू लगे आउब, केकरे लगे आउब? सारे, एक चीज ही बताओ, तै बियाह कइले हा, मौर बांध ले हा, मेहरारू होई गई तोहार? अरे अबे तू हटा, चुप रह जा तू। पैसा के खर्चा करे से? पैसा ना, पैसा खर्चा के है, तो पैदा काहे करे है तू हमें? तो ससुर पैदा तू होई गया, का करी हम? गलती पैदा होई गया तू। साइंस भरे का, साइन करे रहा का? हाँ, गलती पैदा होई गया तू। अरे, अरे नहीं, तू जा पहले, हटा पहले। अरे तो का भवा? भवा कुछ ना है, तू जा, तू जा। कहाँ ओका भेजत हा तू? अरे तू जा पहले, हम इनसे निपटा दे, फिर आए तुम्हें बताई थे। का तू ओकरे ऊपर गरमाता है? अच्छा, ई बतावे। गरमाबा जूता गिरे। अब बाप है, जूता गिरावा, चाहे पेड़ रूख गिराए हमारे ऊपर, यहीं डुबाई के मारी ना आवे। लेकिन ये पहले एक बात हमें ई बतावे। पूछा। कि मेहरारू तोहार हवे कि हमार हवे? मेहरारू तोहार ये। हमार हवे ने? हाँ। तो घरे के भीतर हमें रहे चाहे कि बुढ़वा के रहे चाहे? ई बतावा, हाँ। हमरा तो कुछ लागई? अरे लागे तो तोहार पतोह लागे तो पूरा गाँव जानता। आ तो हमहू रह लेत ही। ए, ऐसे कैसे रह लेता है, बतावा अच्छे? जय दिन जियब तय दिन रहब, के रोक पाए हमका? एकरे मतलब माई मर गई, हैं? तो कुल इहे कुल डोल डोल करबे? अरे डोल डोल केकरे घर में डाका डावत ही हम? अरे अबे आ काल जोखन कहत रहन, ऐसे हमें बताओ पहले, हम का मुँह नीचे कर चला आए हम। अरे जोखन के बात जाए दो, ससुर अपन समधिन लइके भाग जाए रहने का। समधिन लइके भाग जाए रहे? हाँ। तो मतलब तुहू यही रोप अपनाए है? हम अपन रोप ना अपनाए है। हैं? हम घरे में से खाना खाते हैं। घरे में से खाना खाते हैं, भीतरान है। चला अच्छा जा तू, हम जाई अच्छी उनसे निपट जाई तो बताई थे। देखा अगर ओकरे ऊपर गरमाया, कुछ करा, तो ओका घरे से खेद देब, एक चीज का जानत रहे। घरे से खेद देबे हमें? पक्का खेद देब। का करे ओके लिए आई का है? हमें का करे मौर बनवाए दे, तो वहीं बनवाए ले होते। तो ओका अपने बरे लेके आए हम। अच्छा, ओके अपने बिना ले आए है? हाँ। तो जाई हम लुधियाना? हाँ, जा लुधियाना तू जा। जाई? जा, जा। जाई, आज उनसे मिल लेते, फिर हम तोहार खबर लेते। जा, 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 तू जा। ससुर नहीं त बियाह करे ही, पैसा लगाए ही 10 लाख रुपये तोहरे बरे, हम अपने बरे लगाए ही। अगर कुछ सारे बोले ओका, अगर रोए हमरे सामने, तो आज जान ल तहर बद्धा काट देब हम। एक तो इतनी गर्मी बे, बुढ़ऊ रहत रहन, कम से कम बेहना तो डोलावत रहन ना। ढेर तोहरे गर्मी फूक देहे बा। गर्मी तो बटबे की फूके ना, और गोर्रा जिन हमसे, ठीक है? जब देखा हमेशा गरमाने रहा तो कुछ होत ना, खाली गरमाबे करबे। अरे का करी, पेड़ उखाड़ के फेंक देई? जौन उखाड़ के फेंके के चाहे, उ तो तोहसे उखड़बे न करे, चला पेड़ उखाड़े। अरे समय आए, उहा उखाड़ देबे। अब कौन समय आए? लाठी लेके चले लगबा तब तोहार समय आए का? तब तू लाठी पे लोभान है उ। तब का, लाठी में दम बा। लाठी में दम बा? तब का? अच्छा, ई बतावा यार, देखा। का? का चाहत हऊ, नैहरे तोहे पहुँचाई दे कि हम रड़ुआ रह जाई? तू रड़ुआ भला है, समझ गया? बियाह कई के लेके आया, ई नाय समझा कि हाँ, सुहाग रात के दिन है, छोड़ के चल दिया नौटंकी नाच देखै, ऑर्केस्ट्रा देखै। हमरे जान से बाऊ न रहा होता तो हमार सुहाग रात सुन होई के होता है। ए, तो बतावा ली, बुढ़वा हमरे संगे इतना बड़ा पाप केहे बा? ओ कुछ पाप नाय करेन है, पुण्य कमानन पुण्य, और जीहे हो, हमारो उम्र लग जाए उन्हें बाऊ के। अच्छा, ई बतावा पहिले, हम जब खेते में गए रहे खेती करे, तो वहाँ बुढ़वा घरे में का करत रहा? का करत रहन का? का करे के चाहे बताओ रच के? हम तू घरे में रहित का करित? अब तू बतावा, हमें बतावे के जरूरत ना तो। आज लागत हमार लागत सपना लागत साला, कितना दिन से हम सोचत रहे कि लागत आज हमार सच्चाई आज सामने आई गवा। कलुआ लागत हमार नाई हवे, हमें लागत आज। कलुआ तोहार नाई है, कहाँ से रहे? और तू अपने बाऊ है का? अपने बाऊ का? पहले ही बताओ। अरे, गर्व के साथ कह सकित हम अपने बाबू कही। घंटा गर्व के साथ कह सका, अपने बाऊ के देख ले, इतना गोर चिट्टा लंबा तंबा, तू अपने आप के देखा, अपने बाऊ कहन। बुढ़वा बतावे इतना हरामी बाटे। हरामी नाई हन बुढ़ऊ, बुढ़ऊ बहुत अच्छा हन। बड़ा तोहे बुढ़वा अच्छा लागत की? नहीं, तू अच्छा लगबे। फोटो गा रहा तब काहे कहू कि हाँ, ई दुल्हवा पसंद बा, बुढ़वा के पसंद करे हो तू? तो हमें थोड़ी पता रहा कि दुल्हवा नल्ला निकले। ए, हम करे मतलब हम नल्ला है? तो नल्ला तो हबे की है। और सुने, बुढ़ऊ के बदौलत यार तोहरे घर में टिकी है, ना ठेंगा दिखाई चली गई होई कब का। समझ में आए? बुढ़वा के संगे रहबू तब? बुढ़वा के संगे रहबू, बतावा? रह लेब, हमें कोनो एतराज नहीं बा। ना एतराज बा? बिल्कुल नहीं। ठीक बात, बुढ़वा सारे के देखब हम, रह तू, आए हो ना। जहाँ कूदे के चाहे वहाँ ना उछली ही। चल दे, चल थे बुढ़ऊ बताऊ। अगर बुढ़ऊ के ऊपर हाथ छोड़ेन, हम चार मने इकट्ठा कइके ना हम पिटवाई देत, कहाँ ही क्या? दारू नहीं ते खाली हाव हाव करे जानत हैं। ई का स्टार्ट ही नहीं होत भी है, तो कुछ समझ में नहीं आवत है का? ए बाबू। का बा बे? हमें एक बात ई बतावे। हाँ। ई जौन पैदा करे है, हाँ। ई तू पैदा करे है कि दूसर केउ पैदा करे है? सारे आज तक हम जानी नहीं पाए, तोरे माई से पूछत रहे, पूछत रहे, उ फांसी लगाई मर गई। एकरे मतलब हमें गर्व नाई बा कि हम अपने बाप के लड़का है। हमका शंका बा। ए भलवा भा, जब बाप के शंका बाटे, यही के वजह से लागत हमार मेहरारू कहत रही कि तू अपने बाप के लड़का नाई है। आ, तू सही कहत रही होए। सही कहत रही? हाँ। तोहे मतलब खुद पता नाई है कि हम केकर लड़का है? हमका नाई पता है, होबे केहू के। तो ई का चाहत है, पतोह रखे चाहत है का तू? देख, हम रखे कुछ नाई चाहत है। हाँ। अगर तई गलती ना करे होते, हाँ। तो इतनी बड़ी सजा हमका ना मिलत। अच्छा, का चाहत है बाबू, कौन भारी गलती कई दी है, जौन मेहरारू का हम कहा सुनत नाई है कि ओकर शौक सिंगार नाई पूरा करत ही, का नाई पूरा करत ही, ओहर से दोरियाए के हमें भगावत आटे? ई बताओ, तई गौने के रात का जरूरत रहत तोका ऑर्केस्ट्रा देखे के रात के? अरे बाबू, ऑर्केस्ट्रा नाई, खाए रहे पनीर बियाहे के, हाँ। और गवा पेट गड़बड़ाए और चला गए हम बाथरूम। कैसे कही कि जुलाब के गोली हमहिन दे रहे एका सारे के। ओहरिया का मुँह के भनभनात हा? अरे ससुर, तोहरे करम पे ना हंसत ही हम। हमरे करम पे हंसत है? हाँ। तब का करे, तू जान के 5 लाख रुपया फूक दे, 2 लाख के गहना बनवाए के लेके चला गए। हम तो, हमें आज मालूम चला है कि तू अपने सेटिंग के लिए कुल करे है। तब का सोचत था ससुर, हम अपने बारे में सोचत रहे। देखा, हम दुल्हनिया से पहिले बतियान रहे। का? का? ओकरे बाप के नाय पता रहा, बाप ओकर नाय मानत रहा हमसे बियाह, या मुझे दुल्हा बनाए तोका लइके रहे। यही सब कारण हवे बाबू, जान ले, यही सब कारण हवे कि जौन गांव के लवंडा सारे बम्बई कमाए जात हैं, तो मेहरारू लियाए के जात हैं। यही सब कारण हवे, तोहरे सस बुढ़वा रहते, जान ले गांव को कोनो पतोह ना सेफ रह सकतीन बाबू। और रही बात हमार, तो हम अब जाब लुधियाना। अकेले ही जाबे? अकेले कैसे जाब? उन्हें लिया के जाबे। रोटी के बनाए? रोटी के बनाए? हाँ। तोर दूसर कई देई। दूसर ना करब। हाँ। जब दूसर कराई के रहा, हाँ। वही समय कराई दे होता। ओकर माई जवान या, सेटिंग कराई दे। अरे तोहरे लाज लागे चाहे बुढ़ऊ, बतावा पहले। ओकरे माई के संगे तोहे करे चाहे। अरे सारे, ओकरे माई के ना, उ हमका ठीक लागत है। पूरी नाश कर दे गांव में, जान ले पूरे समाज में नाक कटाई दे बाबू। हमें गर्व ना है, हम तोहार बेटवा है। ई बताओ, ते कुछ बोले तो ना ओकरे? बोले का है, चला आवे। पहले पूछी था। हाँ, चला जा पूछ के आवे। ससुरवा बुढ़वा इतना बढ़िया बतावे ले, बेटवा हक पे बतावे, हक जमावत आटे। आजकल के बुढ़ापा है, सोचत हिन कि बेटवा हमार अच्छे से कमाए धमाए, जाए परदेस, लेकिन असस बुढ़वा के रहत हुए कवन बेटवा परदेस जाए मेहरारू छोड़ के? देखत है आज हम बुढ़ऊ के ना फिर। एक जने गोर्राए के गन, अगर बुढ़ऊ कुछ आए ते गन बुढ़ऊ। कहा तही? का बाबू? तोका मारिस त नाई? अरे उनकी इतनी औकात, मार दे वो तोहरे होते हुए? हाँ, अगर मार दे बताऊ कौनो दिक्कत होए। वो हाथ तो छोड़े, हथवा घुमाए देब हम। हाँ, आज तक हमें बिना काव करें, जो हाथ छोड़ के इतना हक दे देबे उन्हें। कुछ ना करे सरवा। बाबूजी, अगर तू ना रहा होता ना, सही बताई, हमार कुछ शौक सिंगार पूरा ना हो पावत। कौनो बात के टेंशन ना ला, जब तोका जरूरत हो तब पैसा ला तू। बस बाबू, तोहरे चलते तो हम ई घरे में तोहरे रुकी है, वहाँ घर दुआर संभारे है, ना है तो हम कहिए आग लगा के चली गई हो। अरे तो जब तक जियत है तब तक रहा, ना तो बेटवा बन के रहू। तोहरे नाम 10-20 लाख जमा कई देबे। हाँ, ई सही काम करबे। बेटवे के रहू, लेकिन जाऊ जिन छोड़ के। जहाँ प्यार मिले मनई वहीं जाए ना। काहे कि और चक्कर लगाऊ? नाही बाबू, अब तोहरे रहत पे कहूँ और थोड़ी जा, पागल है का? लेकिन वैसे हम मारब ना अबे। हम नाई चाहित कि तुम्हरे संगे कुछ ऐसे होए। बेटवा से ज्यादा जिया, तू टेंशन ना ला। हाँ, बेटवा कुछ कहत ना रहन गयन तोहरे लगे मार झाड़त झूरत। अरे सरवा कहत बाटे कि ई बतावा, हम तोहार लड़किया है केहू और की? हाथ का बताया है? हमका शंका बाटे, उ हमार ना बा। यही के नाते हम गर्व से कहत रहे तोहार बेटवा नाई है नो। छनछना के भगेन कैसे? असली बात पता चला है। मिर्ची लगी उनके। तू ठीक कहत या दुलहिन, ओकर माई ना छिनार निकल गई रही। हमें ऐसा लागत ना बाबू, अपने टाइम पे तोहू ऑर्केस्ट्रा देखे निकल गया रहा होबा। एक चीज बताई दुलहिन? का? ई खानदानी प्रथा चली आवत बा। हमरे बाबू तनी करिया रहन ने, हाँ। या वजह से लागत तू ही पर गया भाई। अरे बाप रे, मतलब उहे वाली बात होई गए। हाँ, होई सकत यही बात होई। अब कुछ कहत त ना रहे ना, हम तो कहीं इसको रोबाई गए झाड़ झूर, हम कहीं कहीं मारे मुरे ने तो भाई। अरे वो हमका का मारे, भले हाथी अस है, बाकी दाबी देब कखरिया में ना तो मूत देही। इहे बला पता हम तोहरे ऊपर मर मिटी है बाबू। हाँ, कौनो बात के टेंशन न लेवा करा, लेकिन तोहका आज एक ही राज के बात बोलत है। का? हमार मेहरारू मरत के हमसे ये बताए रही कि जब तोहार बाबू जौन है कि, यानी जब गौने के रात आए हैं ने, हमका जुलाब के गोली दे दे रहे हैं। हमका। तोहई? हमका। एकरे बाद सुहाग रातो मनाए रहे। मतलब बाबू? वही कहानी हम इनके साथ ही करे हैं। बाबू, तब तो तू हमरे संगे बड़ा धोखाइती कइ दिया है। धोखाइती ना, तोहरे जैसन सुंदर पतोह देख के फिसल गए हैं। बाबू, ई चीज तो गलत है, हम तो कही हमरे ही आदमी में दम नाहीं ब्या। ना, फिसल गए हैं तोहरे सुंदरता पे। अब तो हम तोहरे ऊपर घिन आवत बा, सही बताई हम। अरे घिन जिन आव भाई, तोहरे सुंदरता जान ला मारी थी। हम तो सोची हमरे ही आदमी में नल्ला है, पर हमें का पता तू हमरे संगे यहाँ दोगलई करे है। तो काहे, अब ना रहबू का तू हमरे? हमें तो तुमसे अब डर लागत बा। कहाँ गए लो? कहाँ आया हो? यहाँ आवा। ई तो हमरे संगे बहुत धोखा होइ गए। पल भर में बदल ही गई थे। पल में बदल नहीं आई गए, अब हम समझ में आवत बा। चला। कहाँ चली? अरे चला तो। अरे आग लगे, चला जाए। अपन किला देखाई आवा। अरे राम हो, ई का हम बताए का नातल जौन है कि अब तो पोल खुल गई। बेटवा के सामने कौन मुँह देखाउबई हम? बतावा ले, चढ़ली जवानी में बतावा, मेहरारू हमें धोखा दे देहेस, हमें छोड़ के वापस फंसी बाटे। अब चलब वहीं लुधियाना, अपन बनाउब खाब, 12 घंटा के ड्यूटी करब। ऐसन मेहरारू से पाला हमार पड़ी। हाँ, हम कहत रहे हमें माफ कइ द्या। केथा बिन माफ कइ दे, ई कवन गलती किहू जौन तोहे माफ करी? अबे तक हम सोचत रहे कि तू ही गलत है, पर आज हमें जाके पता चला था कि बुढ़वा ही बड़ा चीटिंगबाज निकला। बुढ़वा का, हम तो वहाँ बुढ़वा के लड़के न हई। नहीं, हम बताई, अबहीं हमें पता चला है कि बियाहे के पहले दिन तू, हम सोची गहा वहाँ ऑर्केस्ट्रा देखे, पर अब हमें पता चला था कि तोहरे जौन खनवा में जुलाब के गोली बुढ़ऊ मिलाए दे रहे हैं। बुढ़वा सर्वनाश होई गवा। बतावल, हमार बाप होई के ऐसन अपने कह देहेन। सही कहत रहू, हमें पूरा तरह से विश्वास बाटे कि हम बुढ़वा के लड़का ना है, ई तो गलत निकल गई हमार महतारी। अब आज चली गई वो गंगा जी ने, उनसे अब आज जिंदा होती तो उनसे हम पूछित कि बुढ़वा बताओ, सही सही बोला था कि झूठ बोला था? और यही बुढ़वा के संगे रहा तू। नहीं। अब हम ना रुक पाए। नहीं, नहीं, सॉरी, गलती मानत ही यार, हम गलती होइ गए, हम बुढ़ऊ के बातें में आई गए। बुढ़वा के बातें में आई गए? हमसे बड़ी गलती होइ गई। ऐसे ऐसे बुढ़वा के चक्कर में बताओ, पता न कितना बेटा बेचारे मेहरारू छोड़ छोड़ बम्बई चला गए। आज वही नौबत हमारे आई गया रहा। आए न होतू तो आज हम पहुंचा होत अबला स्टेशन। नहीं, गलती होई गई, हमें छोड़ के जिन जा, हम तोहे बिना ना रह पाउब, गलती होई गई, हमसे माफ कर दे। हम वो बुढ़ऊ के बातें में बिना मतलब के आई गए। उठा, अच्छा उठा, उठा, रोवा मत। माफ किए ना? उठा, उठा, पहले माफ एक शर्त पे करब। गोल्डन वाला नाइट है यार, आज हमें फिर मिला तब हम माफ करब। ओहे गोल्डन का कुन नाइट देबे? चला। अब पहले बाबू से निपट ले, काहे कि बाबू ऐसे करें तोरे कहाँ है बाबू? चल तहीं निपटब बाबू से। कहते माँ किस्मत खराब होई गई, हमार इतना निक मनसेधू, हम बुढ़ऊ के बातें में आई गए। इनाय पढ़त है गीता, उ करत है पाप। का पाप करत ही? हमरे संगे इतना बड़ा घात कइ दे बाबू तू। का कइ दे? पहले ई बतावा, जौन दिन हमार बियाह भा रहा, हाँ। जौन दिन हमार गोल्डन नाइट I रहा, हाँ। वह दिन हमरे खाना में जुलाब की गोली के मिलाए रहा? हम मिलाए रहे। ला, मतलब इतना बड़ा घात हमरे संगे कइ दे। एक चीज बतावा। हाँ। जौन हमरे साथ खानदान चला आवत बा, ओका कैसे मिटाई देई? एकरे मतलब तोहार बाप तोहरे संगे करे रहा तो तू हमरे संगे करबा, अपने लड़के संगे? हाँ, अब तू अपने लड़के के साथे करबा ऐसे। तो ये हमसे ना होता, हम यहाँ फोन करता ही सलिका के, और आवत लिया जाए तोहे वृद्धाश्रम, और वहीं रहा अब तू। अब तू घरे रहे वाला काम ना करे बाबू। हमारा आँख खुल गया, हमरे मेहरारू को आँख खुल गया। आज तक तो हमरे मेहरारू को अपने पक्ष में ले रहे। कभी जौन सदा चली आ रघुकुल रीति सदा चली आई, प्राण जाए पर वचन न जाई, अब ओका मिटौबे तई? अरे वचन गवा तेल ले, ऐसन वचन के तो गांव में एक आदमी न रह दे। अब तुम कुछ ना है, सालिका के फोन करता ही, सालिक आवत है और लिया जाए तो वृद्धाश्रम। सालिक की जरूरत ना, जितनी शरीर में ताकत है, हम पैदल चला जा। हाँ, तो जा तू पैदल जा, नहीं तो अगर कतौ अगर रास्ता में रुके तो हम जान ला, हम आओ को हटते ले चले वृद्धाश्रम। ठीक जा है, तू। जा रे, तू हमार कुल के जो ना प्रथा तोड़े है ना। प्रथा ना, कुल तोड़ देबे हम, जा। सलिका के वहीं हम फोन करत है। अरे सालिक, अरे उठा भाई, हमरे बुढ़वा गवा बउआ जाना। लिया के उतर के लिया वृद्धाश्रम छोड़े आवा भाई। हाँ, हाँ, तुरंत आवा, तुरंत आवा। बतावा ले, बुढ़वा के चक्कर में साला हमार मेहरारू हमसे रिसियाइ गई। अबला हम जंघई स्टेशन पहुंचा होत, उससे अब लुधियाना हम अबला पहुंचे लगा होत जल्दी से। बताओ, बुढ़वा के चक्कर हमार कुली का करम होइ गवा। हे भगवान।